इतना पसीना बतावा ना, अच्छा गंद। यार, अब 5 रुपया खर्चा और बाढ़ि के। चलिए, अब साबुन ले आई हम। धन्य हो, खर्चा में खर्चा आई जात, का बताई हम, कितना सोचित बचाओ, बच ना पावत। ले। अरे, हाँ? ई का बा? पानी। पानी आटे तो हमहू जानत ही। अरे राम, स्टील के गिलास में ना लाया पाया है, प्लास्टिक के गिलास में लाया है। चली, 2 रुपया का नुकसान हो गया। ए घामे में निपुर जब ऐसे काम करब तो एक मिला है साला सुनबे ना करत, जौन काम करी हमहिन करी, ओसे कोनो मतलबे ना, ना सब काम ऐसे। कहो मलारे, हियाँ आवा यार। का बात है यार, टकलू भाई बा? कब से भाई धंधा शुरू कर दे हैं? अरे यार, कब से का? जानत नाहीं ने तू? यार, ई धंधा हमरे आजा पुरखाने से लगाने से चली आवत है ये। यार, हमका पता ही ना है। यार, का पता रहे तोका? देखत ना रहे हमरे आजा बाबा बिक्की लेहे दौड़त रहत रहे, कतौ ए गाँव, ओ गाँव। हाँ, हो सकत। जानता है, पर ये जान ले भाई यार, एमा परता कम है, अब हमका लागत घाटे में चलते का हम सब। घाटे में चलता है? और का यार, इतनी मेहनत करा यार, कुछ मिलते नहीं यार, दौड़े भागे। आ यार, बिना मेहनत के तब तोका खाए भरे के मिल जात है। चुप रहा राजू, ए घामे में देखा था हम 7 किलोमीटर पैदल से चला आवत है मूड़े बोझा ले, और कहता बिना मेहनत का यार। अरे, ई तो का इतनी मेहनत कर लेता, इहो मिल जाता, अगर बैठे रहे ना तो खाए बिना मर जाई हम। हाँ, तू जान ला, इतना पाए गया, बहुत पाए गया भाई, वैसो घरे के एगो ना आया खाए बिना। यार, तोहार बतिया समझ में ना आवत। अरे यार, मनई खाए बिना है ना, कहाँ से देत हैं? अरे, तो फोकट में थोड़े थोड़ देत हैं भिखारी का। कहो, का समझत रहा तू अबे तक? अरे, भिखारी भीख मांग के लौटा है। अरे नहीं यार, बता, बता। अरे यार, गल्ला क व्यापारी है, गल्ला खरीदे गए रहे। अरे यार, लागत तो है जैसे भिखारी पुटकी ले, डंडा ले, कुकुर हाँके बिना। चुप रहता है यार, मारा तू तो दिमाग खराब कर दिया हमार। अरे राजू, तू तो मारे अपने बड़े सेठ का भिखारी बना दिया यार। वो तो सेठ है, और जैसे पुटकी बांधे हैं यार। यार राजू। चुप रहा यार, जानता है, वहीं लौटे रहे हैं तो बहुत सस्ते में और तो परती आ गया है। हम कहे खरीदे न चली यार, अब हुआँ 20 में खरीदे ही, 130, 140 में लायक बढ़िया कतो बेच ले। ये तरह से सेठ गरीबे के सतावत है, इम तो आज 300 बन जाए बेचारे को, 20 रुपये 5 किलो, 100 रुपये के ले आ तू। अरे यार, हमार बात सुना, उतनी दूर अउती, कतो बेचती, पैसा पउती जाती, हम गए उनके घर से उठा ले आए यार, बतावा, वो पैदल गए यार, एकर लिहाज करा कम से कम। ओका नहीं देखे कि बुढ़ापा हो रही, वो बुढ़ापा ना। हाँ, उहे रही, पीटत रही यार। अरे, ज्यादा बुढ़ानी ना रही, काम चलाऊ रही। अब वो सुपारी उपारी खात रहे होंगे, तब यार बेचती, चोरी से का बेचबो होई। अरे नहीं यार, दुअरवा पीटा जात रहन, वैसे बेच दी, घरे के हमका लागत मालकिन रही। मालकिन तो का बेच दुआई बेचनी है, बताओ, बता। चला। उनके पतोहिया मालकिन होए भाई, तब आटे बूढ़ा कहीं सुरती सुपारी निकल जात, निकला सरकार की। हो सकत है भाई, हमारा काम कठिन जाए, चाहे पतोह रहे, चाहे बूढ़ा रहे, उससे हमसे का मतलब है? लेकिन कहो, हाँ। ये तरह गरीब को सतौबिया, हाँ। तो कहाँ रहबे तू? तोका कहाँ जगह मिले? अरे यार, बढ़िया दू तल्ला घर बनवाए है, हुआँ रहब और कहाँ रहब? ओका थमाहू जानत है, कैसे लूट लूट बनवावत ही से। ए, लूट लूट ना बनवावत है, बता देत ही। अरे यार, 2 पैसा कम में न लेब तो कहाँ बचे हमारे सबके, बतावा? ये 2 पैसा कमाते? तब? 100 में ले होता तब हम माने चला 120 में बेच लेगा, सीधा 20 में लेगा, 100 रुपये किलो सीधा फायदा। अरे अब जाए दऊ, हमरे दिमाग का ना पहुँचो, ये करत करत देखा था धीरे धीरे। धीरे धीरे ना, तब तोरे दिमाग में चश्मा लाग गवा। शुक्र करा हमरे आँखिन में चश्मा लागा, तोरे मुड़वा के बरवा झरे लगे तो बढ़िया है। अच्छा ये बताओ सेठ। हाँ। तू है ना इतना बड़ा सेठ। हाँ यार, पूरे एरिया में चला जाबे, सेठ तो पूछ लेबे ना, बता दिए, सेठ बहुत बढ़िया मनई है भाई। तब तो पैदल चलता है कि दो चक्का गाड़ी नहीं लेके चलता है? यार, दो चक्का उक्का सब बा हमरे। अब समझा बात का, अगर दो चक्का लाइक कौनो में जात, 50 रुपये के तेल ना लाग जाए यार। अगर हम पैदल चला जात ही, सेहत के सेहत सही है और 50 रुपये बचत है। जानत है, रुपये में तीन अठन्नी भजावत है तू सेठ। अरे तो यार, ना भजाओ तो कहाँ रहा, चलत ही एकाध करा जा। और जितना कमा के रखे है ना, हाँ। एक सथवा ले जाया ऊपर है। अरे चुप रहा यार, फालतू बकवास करत है। ना, ये रहिए, सब दूसर को ले ले। दोपहरिया में चक्कर आ गई, कतौ बेहोश हो पड़ा रहता तो साथ ना दे जा। अरे, ई महुआ उहुआ खाई पी शरीर जाते। तोहरी सबकी खान चाउमीन बर्गर थोड़ी खाए बनी है। दिखाती नहीं है खाए पिए। कंजूस नाम है सेठ, कंजूस हाँ एकदम नंबर 1। बतावा ले, गाड़ी हियाँ खड़ी है कैसे? कोई का हालत कर दे है गड़िया के एकदम। ये राम रे, इतनी गरम यहाँ ई घामे में खड़ी कर दे हैं। बतावा कई दिन चले ई इस तरह रहे तो। रुका, तनका हम बताई थी। सत्यमवा, अरे सत्यमवा, अरे जहाँ आवा चला आवा ना, दिमाग ना खराब करे ना भाई, तोका हम हेंगाई डाउब, बता देत ही। का बा? हियाँ पहले। बतावा ले, राम राम राम। अरे राम, इतनी तेज जरत यहाँ ई गाड़ी। हाँ बरो, बोलो। बरो रोक मारा गोली। अच्छा, ई बतावा, ये गाड़ी कब से खड़ी है? 11 बजे से ब्रो। 11 बजे, अरे, मतलब दोपहरिया में ही खड़ी रही? Yes bro. एक बात बताई, ढंग से बोला ना, एक थपरंग मारे जो ना भाई, काने की मैल झर गया था, बता देते ही। हाँ भैया, बोलो। 11 बजे से ये खड़ी है, का करे छाहे ना खड़ी क्या है? हम सोचे दोबारा लइ जाए कोई, का तो। दोबारा लइ जाए कोई, बताओ तो, इतनी दूर से हम पैदल जो ना पे सौदा खरीद के आवत ही कि ऐसा ना हो कि हमें 50 रुपये के तेल डलावे के पड़े, और तू ले आके घामे में जो ना पे खड़ी कर दे। बताओ का हालत रह जाए एक है। अबे सही तो है, एक दिन में कुछ ना होए। एक दिन से कुछ ना होए। कहो, ई सीट कैसे फाट? ई जौन है, एंगलवा लावे भेजे रहे है ना? हाँ। ई पर रखे रखे दब गयो तो छेद हो गयो है। छेद हो गया, छेद हो गया। ढंग से ना लाद के ले आ पाऊ। मनई का घरे बोरा लइ जाए, बोरा धइली जौन आता है। एंगल ओपर ला दी। बताओ, अब चली 150 रुपये के हम कवर लगवाई अब। गलती होई गई। गलती होई गई जौन आता है। अच्छा, ये बताओ। हाँ? एंगलवा कितने मिला? एंगलवा 6000। 6000। लाओ दे 1000 तो। दे जौन खर्चा पानी ना बा हमरे लगे। वो जानता है? हाँ। 100 रुपये की चड्ढी खरीद ले, फाट गया जाने। हाँ। और का थी, 900 रुपये के जींस मिला है। हाँ। और दो ठी शर्ट ले ही और तीन ठी टी शर्ट ले ही। अरे, ई बताओ, ई बताओ, हर महीने तक अच्छे फाट रहा था और कपड़े कम भर रहा था। वो घिस गया था ना, तो फाट गया था। घिस गया। अच्छा, ई बताओ तै। हाँ? 100 रुपये तो कच्छा ले ले। हाँ। 900 जींस के पैंट ले ले। हाँ। 1000 हो गया। और ये जौन शर्टवा, टी शर्टवा ले, एक पैसा कहाँ से? साफ साफ बताओ, नहीं तो आज तो काम बताओ। वो भैया जानता है? हाँ। बताओ जल्दी, नहीं तो भाई तोका हम बताई थी आज। बताओ। बाद में बता देबे। बाद में ना, भाई, अबहीं बताओ, पैसा कहाँ से पाए थे? पैसा कहाँ से पाए? पैसा तोका हम ना दीन, और पक्का है बाबू तोका पैसा देंगे ना, पैसा पाए कहाँ से पाए? बताओ जल्दी। तोरे जेबिया से। तो हमरे जेबिया से पैसा निकाल ले है। गलती हो गई। गलती ना हो जाए, ऐसा कर, तै अपने ज्यादा अपने मन के हो जाए। गाड़ी की चाबी दे दे, भियान से गाड़ी छूबे ना तै, बता देत ही। वही टांगी यार ले ले है। हाथ ले ले, अब भियान से बाद ना गाड़ी छोया जिन, बता देत ही। बतावा ले। तार पैसा का 1000 बेच के लाके दे देबे ये। तू 2-3 हजार ले ला बल्कि। ज्यादा ना बोला, बता देत ही हम। एक लाई क्या? अब पानी दे, पियास लागा है। घामे में 2:30 बजे के आवत है, घरे पहुंचत जिउ जुड़ाई जाए। एका ले रात पनिये कैसे देबे? अरे तो एका अंदरवा रख के ले आया। दिमाग ना, ना पैसा का। अरे तो देख के नहीं तो भाई मारम ना। उ गरू है ना बहुत। गरू है बहुत। बतावा, इतना वजन हम मूड़े पे लाद के पैदल आए हैं। गाड़ी इतना ही ना लगे, गाड़ी में घाम लाग जाए, खराब हो जाए, घिस जाए टायर, और तू यहाँ घामे में जौन आते खड़ी कई गाड़ी मारा एकदम। चला ब्रो। अरे राम, इतना पसीना बतावा ना, उछा गंद। यार, अब 5 रुपये खर्चा और बाढ़ गए। चलिए, अब साबुन ले आई हम। धन्य हो, खर्चा में खर्चा आई जात, का बताई हम, कितना सोचित बचाओ, बच ना पावत। ले। अरे, हाँ? ई का बा? पानी। पानी आटे तो हमहू जानत ही। स्टील, अरे राम, स्टील के गिलास में ना लाया पाया है, प्लास्टिक के गिलास में लाया है। चली, 2 रुपये का नुकसान हो गया। आ बताई, तोहरे कबो अकिल ना होई, रहबे एकदम बैल बुद्धिन तू। एक तो इतनी गर्मी है, दिमाग खराब कर लिया यार। लाइट वाले लाइट ना देता सारी। ओकर जानत है? का? कनेक्शन वाली इनोवा बहुत, जोन I ये लाइट के। सही कहा था। अगर जनरेटर चलाए तो यार तेल लाग जाता है। का बताई, चारों कइती मुसीबत है यार, खर्चे खर्चा बढ़ और जानत है, रोज जोन कटिए जोड़त रहा है, आज हम सवेरे जोड़े रहे ना, हाँ। चेकिंग करे वाले आ रहे हैं, पकड़ा गए। अरे राम रे, का बताई हम, का भा हम, मतलब कुछ ले दे के सलटा मामला? सलटे के ना, जुर्माना लागा है, वो है ना, 42,000 दे के पड़े। अरे राम रे, 42,000 रुपया दीन कहाँ जाए? हम कहे, वो भैया जाने, उन तोहरे नाम लिखवा दे। एकदम रहता पगला, पगला यार, तोके पता रहन जब आए हैं तो पहले निकाल के ना पाया कटिया। पता ना, हम भूल गए। वो बताइए, शादी व्रत हम रहे ना। शादी व्रत हम रहे, तोहरे कबो दिमाग ना होए, हमरे निगाह जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी हट ले, नहीं ठिकाए ना बता देते तो काम। दिमाग खराब कर धई दे हैं यहाँ। धई देते ही मैं भियान पानी पियब।